नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है मटर पनीर और आप देख सकत हो कि कितना ज़्यादा ही सुंदर लागत ही, खाए मा बहुत ज़्यादा स्वादिष्ट ई सब्जी है। आप एका एक बाजी बनइहो तो आप सबका बहुत ज़्यादा ही पसंद आई और झटपट से बन जात है। कम मसाला मा बनइबे, एकदम अलग तरीका से, सिंपल तरीका से। तो अगर पसंद आई तो लाइक ज़रूर करो। तो एका बनावे खातिर सबसे पहले हम एक कड़ाही में डाल दिहन है 2 बड़ा चम्मच तेल। तो तेल का अच्छे से गरम कर लियो, आँच का मध्यम रखियो, ओकरे बाद में एमहन बाकी चीज़ें डावा जाई। तो हियाँ हम ले लिहन है आठ से नौ कली लहसुन का, दुई प्याज का बारीक काट के, मतलब हल्का बड़ा बड़ा काट लिहन है, दुई से तीन हरी मिर्ची और 1 इंच अदरक के टुकड़ा का ऐसे बड़ा बड़ा टुकड़ा मा काट लिहन है। और एका 2 मिनट तक चलाए चलाए के पकाए ले का है। बहुत ज़्यादा एका नाई पकावे का है, बस हल्का हल्का सा पकाए ले का है। ये मेर के आप पकाए लेहो तब अगर सब्जी में डइबो तो एकर स्वाद बहुत ज़्यादा अच्छा लागत है। यही से एका हम पकाए लिहन है। दुई टमाटर भी हम काट के इसे बड़ा बड़ा ओहू का एमहन साथे साथे भून लेबे। तो ई सब चीज़ का लगभग 2 से 3 मिनट तक आप ऐसे चला चला के थोड़ी थोड़ी देर मा और भून लेओ। तो एका लगभग हम 3 मिनट पका चुके हैं। आप देख सकते हो एकर कलर बदल गया है। तो बस एका इतने पकावे का रहा। अब एका हम गैस का बंद कर देबे और एका प्लेट में निकाल देबे। जब ई ठंडा हो जाई तब एका पीस लिया जाई। तो हियाँ हम मसाला का पीस लिहन है, आप देख सकते हो जब अच्छे से ठंडा हो गया रहा तब। और साथे साथे अब हम सेम कड़ाही ले लिहन है, 2 चम्मच तेल भी डाल दिहन है। तेल गरम है, 1 छोटा चम्मच हम डाल दिहन है जीरा और 2 छोटा चम्मच जीरा डाल दिहन है। जीरा से एके स्वाद अच्छा लागत है। और एक चुटकी भर एमन हम हींग डाल दिहन है, बहुत ही अच्छा स्वाद आवत है हींग से। तो एका 1 मिनट तक अच्छे से भून लियो। एकरे बाद में हन अब एमहन हम डाल देबे बाकी मसाला। तो हम ई ले लिहन है काश्मीरी लाल मिर्ची, जौन के कलर अच्छा आवत है और ई तीखी कम होत ही। तो फटाफट से डाऊ, गैस का धीम कर दियो, के बाद में एका हल्का से बस 1-2 सेकंड करती चलाओ और फटाक से जौन मसाला हमसे भून के पीस के तैयार करा गया रहा, ओका एमहन डाल दिए का है। तो ई प्रोसेस का आपका फटाफट से करे का है, काहे कि ज़्यादा लाल मिर्ची पक जाई तो जल जाई तो अच्छा ना लागे स्वाद। तो फटाफट से मिर्ची डाऊ, चलाओ और ई वाला मसाला जौन पीसा गया रहा ओका डाल दिया जाई और एका अच्छे से चलाए के पकाए ले का है। तो एमहन कुछ मसाला भी डाल दी। तो हम 2 छोटा चम्मच ले लिहन है धनिया के पाउडर और आधा छोटा चम्मच हम हल्दी के पाउडर भी ले लिहन है। और एके बाद में एका अच्छे से चलाए चलाए के पकाए ले का है। तो एका ढक के और 3-4 मिनट तक पकाए लेबे हम। तो लगभग हम एका 3 मिनट पका लिहन है। अच्छे से मसाला पक चुका है, बहुत ही बढ़िया खुशबू आवे लागी ऐसे और मसाला और तेल अलग अलग होइगा है, आप देख सकत हो। तो बस ई भून के अच्छे से तैयार हो चुका है। अब हम इसे खुले खुले में है नहीं 2-3 मिनट पका लेबे। मसाला जितना ज़्यादा अच्छे से भुना रहत है सब्जी उतने ज़्यादा स्वादिष्ट बनत ही। तो आप देखो अब मसाला के कलर कितना ज़्यादा बढ़िया सा कलर आ चुका है। तो बस हम 2 से 3 मिनट ओका ढक के पकाएन, 2 से 3 मिनट खुला खुला पका लिहन है। तो मसाला अच्छे से भुन चुका है। अब एमहन हम डाल देबे 1 कटोरी मटर। तो ये फ्रोजन मटर है, एका ज़्यादा पकावे के जरूरत नाहीं पड़त ही। साथे साथे हम हियाँ 250 ग्राम पनीर लिहन है, ओका छोटा छोटा टुकड़ा मा कट कर लिहन है। और ई का दोनों का भी मसाला के साथे 1 मिनट तक अच्छे से भून लिया जाए। ये मेर का आप मटर और पनीर का भून लेहो तो साथे साथे भून भी जात है, बहुत ज़्यादा अच्छा एकर स्वाद भी आवत है। तो एका हम भून लिहन है। अब एमहन डावा जाई पानी। तो पानी आप अपने हिसाब से कम ज़्यादा डाल सको, तो जैसे भी गाढ़ा पतला आपका पसंद होए। हम हियाँ 1 गिलास पानी डाल दिहन है, एका अच्छे से मिलाए देबे। तो एका हम अच्छे से मिला दिहन है और एका पके मा अब ज़्यादा समय न लागी। बस एका अच्छे से मिलावे के बाद मा एमहन डाल देबे हम गरम मसाला और नमक। तो हियाँ हम डाल देबे आधा छोटा चम्मच गरम मसाला, बहुत ही ज़्यादा अच्छा स्वाद आवत है गरम मसाला से। और 1 छोटा चम्मच एमहन हम डाल देबे नमक। तो नमक आप अपने स्वाद के अनुसार डालो, जैसे भी आपका पसंद होए। और यहाँ हम 1 से 1.5 छोटा चम्मच नमक का डाल दिहन है। अब एहू का अच्छे से मिलाए दियो। मिलावे के बाद मा अब एका पकावे का है। तो हम हियाँ लगभग आधा छोटा चम्मच लाल मिर्ची के पाउडर और डाल दीत है, जैसे कि एके कलर बहुत ज़्यादा अच्छा लागत है। आप चाहो तो डालो, चाहो तो ना डालो। तो ये अच्छे से हम एका मिलावे के बाद मा एका ढक के और मध्यम आंच पर लगभग 4 से 5 मिनट तक पकाए लेबे, ताकि अच्छे से ही गाढ़ा हो जाए। तो एका हम 5 मिनट तक पका लिहन है। अब एका खोली तो आप या देखो, कितना ज़्यादा बढ़िया सब्जी बनके तैयार हो चुकी है, आप देख सकत हो। तो एका अच्छे से एक बाजी मिला दिया जाई। तो ये एकदम बढ़िया से मिलावे के बाद मा एमहन डाल देबे थोड़े के बारीक कटी हुई हरी धनिया, जैसे कि देखे में तो अच्छा लगता है, साथे साथे खाए में भी बहुत अच्छा लागत है। और यहू कहन मिला देव बढ़िया से। अभी गैस चालू है मध्यम आंच पर, तो एका हम मिला दिहन है। और एकरे बाद में है ना, अब हम एकदम आखिरी में है डाल देबे एकदम आधा छोटा चम्मच के करीब में गरम मसाला। ई जौन आखिरी में गरम मसाला डाला जाता है, एकर स्वाद बहुत ज़्यादा अच्छा लागत है। तो बस अब एका ढक के सिर्फ 1 मिनट और पका लिया जाए, ताकि गरम मसाला एकदम अंदर तक ओके स्वाद चला जाए। तो एकदम आखिरी में डाल के 1 मिनट तक पकावे का है। तो एका पकत 1 मिनट हो चुका है और बस आप एका खोलो, एकदम बढ़िया खुशबू आवत ही। इहे मेर के सब्जी आप बनइहो तो आप सबका बहुत ज़्यादा पसंद आई। तो बस एका अच्छे से मिला लो और ये खाए करते एकदम तैयार है। तो आपका ई रेसिपी कैस लाग, हमें कमेंट करके बताओ। और अगर आपका ई वीडियो नीक लाग है तो वीडियो का लाइक करो, शेयर करो, साथे साथे चैनल का सब्सक्राइब भी करो। हम आपसे मिलबे कोनो अगले वीडियो में, तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।